बियाह होन जात है। जौनी ओर देखा वही ओर आजन बाजन बाजत है ढिमक ढिमक। एक तो ई डीजे मारत घर के छत हिलाए के धई दियत है। लागत खिड़किया विड़किया घनन घनन होत है। का बताई, यह बियाहे के सीजन में जाना, बियाह तो जेकरे रहा उ तो रतजगा करे। यह डीजे के चक्कर में और यह गाजा बाजा के चक्कर में अड़ोसी पड़ोसी गाँव वाले तक ना सोए पउते। वह गाँव में तो सबके नींद हराम होत। हमार तो बहुत मूड़ धरे है ललका बहिनी, का बताई। काल जौन अपने पिछवारे वाले गाँव में बियाह रहा, ओके गनवा लागे हमरे बेडा पर नाचत गावत बा, सुनात रहा यस। सही कहत या हमार जिज्जी तू, सही में हमहू बहुत परेशान ही। एक तो लड़कन का यही में टेस्ट पेपर चलत है, सबेरहीन उठे के रहत है, खाना पानी इंतजाम करे, बड़ा नरक के है यहाँ बियाहे वालन। यह बाजा के चक्कर में लड़के संझक पढ़ियो ना आए पाउते। मुला एक बात कही जिज्जी, यह शादी बियाह के सीजन में खाए पिए का नीक नीक मिल जात है। हमरे सबके तो कौनो नेवता आवते नाय ना, लेकिन जो नैहरवा में रहत रहेन, हमरे बाप के बड़ी जान पहचान रही, बड़े जेवारी मनई रहे। तो जब बियाह नाय भा रहा, नेवता इतना आवे उनका, इतना कार्ड आवे, कहूँ भैया जाए, कहूँ पापा जाए, कहूँ हमहू अम्मा नेवता करे जाई, तो अपना जाए मर्दन के जगह पर। हमरे सबका कहा फलाने के मेहररुआ हमरे हियाँ नेवते आवत ही, तो तू माई बिटिया चली जा। का बताई केतना नीक नीक खाए का मिलत रहा। अब हियाँ आएन दलिद्दर है घर मा बियाह होई गए, जब कोई खिया 10 रुपया तू देहे ना आए ना, तो के तुहका आपन कार्ड दे फालतू मा? जब कोई के नेवता हकारी किहे होबे तब तो एक आध दो कार्ड सीजन में आवत है। हम तो बतावत ही कि जितनी लगन रही मोर जिज्जी, हमरे बाप के एक एक लगन पर 10-10 कार्ड रहत रहा। कैसे जात रहा ये चाचा सबके हियाँ? 10-10 नेवता, यह तो 10 दिशा में रहत होई, जरूरी है कि एक्के जगह कुली रहत रहा? वह तो बतावत ही, कहूँ भैया लोग मोटरसाइकिल से अटेंड करें, कहूँ बप्पा जाए साइकिल से, और फिर कहूँ जब ना जाए पावे, जो नगीचे के नेवता रहा, ओका हमहू और अम्मा जात रहेन। का बताई, बहुत ज्यादा नेवता रहत रहा, लेकिन खाए के इतना नीक नीक मिल जात रहा कि पूछा जिन। अब तो तरसत यही कोई अपने हियाँ झूठा ही बुलाए ले। हाँ रे, बढ़िया छुआला, पनीर, तमाम आइसक्रीम, और का रसगुल्ला, रसमलाई, काला जाम, दुनियन चीज मिल जात है। सही कहत है, दालो सब्जी बढ़िया मस्त, पूड़ी कचौड़ी मिल जात है, चाउमीन और टिक्की गोलगप्पा मिल जात है, और तो और का बताई, सलाद अलाद इतना बढ़िया काट के सजावा रहत, देखते ही पेट भर जात है। हमहू तकतीन यही कोई एक आध बुलाए ले, लेकिन का बताई, केहू ना आए अपने घरे कार्ड देवे। अम्मा, बड़की अम्मा, चाची, देखा हम का लेके आई, नेवता के कारड। अपने घरे नेवता आए बा पुरौना पर से। हमरे घरे के कारड पठाई दिहिस। हमें तो ना आशा रही कोई हमरे सबका नेवता के लायक समझे। अरे बड़की अम्मा, कार्डो है, सब परिवार लिखा है। और जाओ जल्दी जल्दी तैयार हो, हम बड़के बप्पा का फोन कई दियो। हमहू तैयार होई, हम बड़के बप्पा को तैयार करते ही। चौने सब केउ चली, बसंतिया का, सबका, सलोनिया का, सबका लइके चला। अरे हमार पूत हमरे मन के काम के आए, कइयो दिन से शादी के खाब खाए के ताए मरी जाती रहे, और आखिरकार कार्डवा आइन गया। ला देखी कलुआ, केकर नाव से आए बा कार्डवा। हेलो, हाँ झिनकू के बप्पा, अरे जल्दी चले आवा, कलुआ एक ठी कार्ड लेके आवा पुरौना पर के, कहत है कि खाना है हुआँ पूरे परिवार के। आवा तो तैयार होइ जाई, चली जल्दी से, बड़े दिन बाद तो नेवता आए बा। और जाने सपरिवार लिखा है, का कहत है, छुट्टी ना मिले? अरे देखा कौनो बहाना बनाए के चले आवा, ऐस ना जा नीक लागब, तीन जनी जाई, मर्द एक्कौ ना रहा। और कुल तो लड़िका यहाँ। आओ तो हम तब का तैयार करती है, सब जनी देवरान जेठान एक्कै जगह, यही एक्कै जगह मेकअप कइ लेब, सज लेब, चल देब। यस ना करा यार, इतना दिन में मिलो है तो। हाँ, आवा चला, हमार शादी खाब खाए के हमरो बहुत जीव कहत है। दखिनाही के ललका बहुत तरसा थी। अच्छा ठीक है, आ जा। मोर कलुआ कजरी बन लूटि लावा, मोर कलुआ कजरी बन लूटि लावा। सब केहू लावे बियही दुलहिनिया, सब कोई लावे बियही दुलहिनिया। मोर कलुआ, हो मोर कलुआ कुकुरिया घसीटि लावा। मोर कलुआ कजरी बन लूटि लावा। सही कहतिया दखिनहा बहिनी, हमार कलुआ जवन काम नाय पॉसिबल रहत, वहाव कई डारत है। का बताई, हमार कलुआ बड़ा तेज तर्राक है। ला कल्लू पढ़ी देखी, दुल्हवा का नाम बा, दुल्हनिया का नाम बा। ले चाची। सुनीता वेड्स अजीत, सुंदर नाम बा। लेकिन ई का लिखा है कल्लू? कवन महीना चलत है जिज्जी? दिसंबर चलत है। लेकिन मोर जिज्जी, एहमा तो लिखा है 11वाँ महीना नवंबर होत है ना, ते एहमा लिखा है 12/11/2024। ई तो 12वाँ महीना कल्लू, ई तो पिछले महीना कारड आए। ऐसा ना कहा ललका कि हमरे लड़िकवा के तारीखव नाय पढ़े आवत, तनी तू ध्यान से पढ़ा। अरे नाय मोर जिज्जी, तू देखा तो आए के, तू तो यानी देख लेव। हाँ चाची, एमा तो 11वाँ महीना लिखा है। का बताई, एक ठू न्योता का आशा भा, वह दूसरे महीना के निकर गया पुरान कारड। और सबसे ज्यादा गलती तो ई कई दीन गा कल्लुआ, जवन तोहरे बड़े पापा का फोन कई दीन गा। मीटिंग में रहे, कैसे छुट्टी लइके अइहैं बहाना कइके। हे भगवान, ना मिले छुट्टी, ना आवे, हमरे सबके मन ललचाए के रहि गा। वह अइहैं तो सुनइहैं, बहुत डांटिहैं। केस तोहरे सब पंचायत लगाए दुआरे खड़ी है, तैयार ना है भऊ अबे तक। चला आओ चली। का बताई बड़े जने, ई कल्लुआ कराए दीस हंगामा। कल्लुआ गलत तारीख पढ़ लिस, पिछले महीना के नेवता यह महीना में बताए दीस। का कहत जात यह? पागल वागल तो नाय भया है? यानी तू सब कार्ड नाय पढ़ू, यह कल्लुआ के पढ़ाई भरोसा किहू। आज हम कौने मुश्किल से छुट्टी लइके आएन कि अगर ना जाब तो तोहरे सबके मन ललचाए के रह जाए। आज बहुत जरूरी काम रहा हमरे दफ्तर में, मारत गया सत्यानाश करवाए द्या। चला छोड़ा हटावा, एका कलुआ का का पढ़ावा, ई 10-12 नाई पढ़ सकत। माफ करा झिनकुक बापा, हम हड़बड़ाए के तुहें फोन कइ देहन। आज के बाद यस गलती ना हुए। हम सब अब अपने आँखी पढ़ लेब तब करबे। और का बताई, ललचाए के रहि गएन। एक काम किहब, आगे से तनी दुई चार जने के नेवता हकारी देब शुरू कइ देहा प्रोग्राम में, तो हमरे सबका नेवता मिले लागे। सीजन मन शादी के ब्याहे के खाना खाए के बहुत जीव कहत है। बतावा जाए भैया बहिनी लोग, तोरा सबके मन करत है कि ना? वीडियो नीक लाग होए तो कमेंट जरूर किहा, लाइक शेयर जरूर किहा।